जायक है बजरिया के बीच, बलमा कौनो फोटो ना खींचे। ठाढ़े रहियाओ हमरे पीछे, बलमा कौनो फोटो ना खींचे। ये दादा, अरे जिज्जी कहाँ कौड़ी पकौड़ी लेके जाती ददाई? ये देखो भैया लोग, बहिनी लोग हो, देखो बटालवा में पनियो लेके जाती। अब दखिनहिया बोलाई, देखी कहाँ जाती है। अरे छुपा छुपा बैठा है दीवाना ड्राइवरवा, डाले डोरा ऐसा अनाड़ी बेईमानवा। ये आवे का है खेतवा के बीचे, बलमा खायो खूब पकौड़ी। साथे बैठे वो कुछ दियरा, बलमा केहू झाँकै ना आवे। किया दखिनहिया तो तनिक ना जाने कि हम पकौड़ी लेके जाइत, नहीं तो हमरे बनवारी अगर खाई लिहिन दादा तो उनके पेट खराब होइ जाई। अरे खेत गए बाबा, बाजार गई माँ, लाइत है पकौड़ी तू खाई जा बालमा। हाय रे दादा, ये दखिनहिया दौरी हालिस। अरे जीजी, कौने चीजिया पकौड़िया लइके जात ही, बड़ा लाल लाल कुरकुरवा छाने हैं। अरे दादा, जौन मेर गाना गात ही सुनबू तो सरम से पानी पानी होइ जाबू। लागत है बनवारी करती लइ जात ही। हे ललका जीजी, तनिक मुड़वा निहुरा, ठू बात कही। हे ललका जीजी, ला तोहरे मुड़वा पर चढ़ के देखी कस का पकौड़ी बनाई ही। हे हाँ, सही कहत हियो। और दुनो का ताकत हियो? हे दखिनहिया, कहूँ जीजी ताक ना दिए रे। भत्तरिया के मन के होश चेत नाई हो, बनवारी का खड़ी होकर सोचत ही। अरे ललका जीजी, प्याज की पकौड़ी हुआ, अम्हारी का चटनी और हरियर मरचो तरे ही। आहा, ददाई रिया। जिभिया चुटकाए लाग चटनिया देखी। अरे ललचहिया, अब तारी भई झट से उतरो। जानत है दखिनहा, प्याज मांगे हमरे घरे पहुँचे नहीं उधार। ओहो देखो, बनवारी का पकौड़ी खवाब दाई प्याज आट गए। अरे तो कौन पता क्या का करती ले जाती, के जन अपने बूढ़ा करती ले जात हो तो। जाओ नास में बौरा हसन, काहे तना नहीं जान पाती, गनमा गावत ही वही से अर्थ लगा लो क्या का करती ले जाती। अब से कुछ गौती तो जानित क्या का करती ले जाती। लाइत है पकौड़ी, तू झट से आई जा बालमा, या नरम नरम हाथों से खाई जा बालमा। लाओ फोन लगाई हमें झट से खेतवा में। Hello, hello, hello. हाँ, पहुँचियो? खेतवा में पहुँचियो? अरे जहाँ इटवा घेरा है, कुरियावा है, केरक पेड़वा है, हाँ वहीं पहुँचा। अरे पकौड़िया ठंडाई जाई, बहुत बढ़िया कुरकुरा प्याजी का पकौड़ी बना है, अम्हारी का चटनी और मरचवा एक ठू रहा तो एक ठू तर दिहन, का करी और नाई रहा, नाई तो और तर दिए होइत। एक खाबो? तब चलो ठीक है, एक मरचा है, एक खाबो। आइत है, ललकी दखिनहिया चोरी आइत है। अन्हन जान पौती तो पिछवाई लेती, आधा दिया के परत। हाँ, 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 पहुँचो, हमहूँ आइत है। पानी? हाँ, लाइत है। एक बाटल पानी लाइत है। हाँ, काटो, काटो। हाँ, चली दखिनहिया, देखा जाई कै ठू खात है, कै ठू नहीं बनवारी। सही कहू ललका जीजी, जौन बात बतोइहो का सुनी लिया जाई नहीं। हाँ, वह तो। हे दखिनहिया, चली कटनी कटाए के इनसे पहले लुका जावा जाए। सही कहू ललका जीजी, शार्टकट में चलो, कटनी कटाक। तो चलो झट से। आ ललका जीजी, आओ। हाय रे दद्दा, आज हमरे हाथे का पकौड़ी खाई के हमार खूब बड़ाई करिहे, हम जानित है। साजन हमार उस पार है, मिले का दिला बेकरार है। चली बाऊ, लपक चली झट से, नाई ठंडाई जाई। हे बाऊ, लागत है जैसे पानी बरसी, अब तो हमार पकौड़ियो भीज जाई, लागत है तनी मनी बुनियात है। ए चिरई मोती से हो, हम तो सोचन बुनियाए लाग दादा। हे बाऊ, कहूँ डर लागत है, कहूँ ऐसा ना हो बनवारी कहाँ तू खा पकौड़िया। हे चलो, लेकिन तो बहाना मार दिया कि अरे दादा, हम पेट भर के कचाई के खाए हई, तू खाओ, तू खाओ। हाँ, चिरई मोती दिया बा, के खाई का? आज चिरई का मोतल पकौड़ी खवाई। बड़ा लेट कइ दिहू आवे में, कब से अगोरत हई। अरे नाई जाने, गावत बजावत लइके आयन है। आओ धरो खाई तोहरे हाथे पकौड़ी, बड़े दिन बाद पायन। अरे दादा, लाइत है। ए, ई तो पकौड़िया भर मा छिट्टा परा है हो। अरे उ हम थोड़ा का गंगा जल छिड़क दिहन है, गुलाब जल छिड़क दिहन है कि जाने महकाए। अच्छा, नवा गुण। हाँ, YouTube पर देखी देखी नवा नवा गुण ऐसा निकारा करी था। खूब वही में देखी देखी मेर मेर का रकम रकम का डिश बनाई था। अरे मोबाइलिया खोल दी था तो रकम रकम का पकवान बनावे बतावत है। अच्छा खावी, ठंडाई जाई। पहिले तू खाओ तब खाब, ऐसा नाई ठीक लागत है अकेला खाई। ए मोरी मैया, देखत हो ललका जिज्जी हो, देखा, कहा तो पहिले तू खा तब खाई, ऐसा नाई ठीक आई। अरे दादा, कहा ना, बड़ी दुलारी होई गई। अरे बाप रे, चटनिया तो इतना महकत है, नकिया में घुसर जात है महकिया। हो देखो। हे भैया लोग, बहिनी लोग, कमेंटवा में ना बताओ कि चिरई मूते बा। काहे चटनिया इतना गील कई दिहू? अरे, यूट्यूबवा में कहित ना है, देख देख कुल चीजिया बनाई था, वही में देखेन है, रसेदार चटनी लइके आया है। अरे ललका जिज्जी, पूरे खूब बढ़िया पकौड़िया लाल लाल तरी यहीं बड़की जिज्जी देख के ललचाई गए रहन, मुँह में पानी आई गए रहा। तब तो आज पक्का है बनवारी पेट झरी, तू जौन चीज हार दियो, ओमा नजर टोना जरूर लागे खाए। हाँ, अभी काहे मुँहा ताकत हो? के खांसत है? ए, सही फुरे कहे हो, एकदम दखिनहिया घत के खांसे है। कहीं कहे जब दोनों जने इकट्ठा होई थी, तो जान परे जैसे दखिनहिया खांसे कहूँ से। वहू दिन ऐसे सुनान रहा। अरे दादा, कहो भली भा मरत ही, दवाई नहीं मंगा पाऊ कि पी लिया। आज फिर खांसी, भाग के चलो, पकड़ जाबू अब्बा। तोहरे खांसी के नाते कोनो चीज सुने नहीं मिलत। कम से कम अब्बा खाते तो बतौते तो कि नीक बना है कि बेकार। अरे जीजी भाग चलो, बहुत जोर आवत खसिया, अब पकड़ जावा जाए, भाग चलो। अरे दादा, सलोनी बप्पा दवाइया ना लावत, का करी? हम जाई था दादा। चलो, तो हम का करब? यही लोझा लेबा क्या? चलो हमहू चली, हैं? खांसी नहीं कहा ठीक होता है। नीक से सुनहु ना पाओ कोनो चीज। जाई देखी उठी के, हमें तो लागत है ललकी देखे नहीं है ना, हुआ पहुँच दिया खाते हुआ। देखा जो का करे खा, हम तुम्हें एक होई ही खा एक दिन। अरे नहीं तो यही लागे से ना जानी पावे कि अकौड़ी पकौड़ी चोरी चोरी खवावत ही। अच्छा अपना खाई लो, हम देख का आई था। ठीक है, ठीक।